महीना से मछरिया देखे के नाई मिला रहा, खाए त दूर की बात बाटे। त यही से आज चली था खूब चटक के मसाला वसाला पीस के अब बढ़िया भुजुआ बनाए, पहले एक कटोरा बैठ के आराम से दाबा। हाँ, पहले खाई ले पेट भर के, मन भर के, जी भर के, तब हम केहू के बलाइब खाए के। हाँ, नहीं बहिनी, खत्म हो जाए त का करब, पछवे रह जाब। त फलानी पाछे वाछे ना रही है, बनावे में जैसे आगे ही तैसे खाहू में आगे रहब। हाँ, तो चली जल्दी जल्दी मसाला वसाला पीस के अब बढ़िया चली भुजुआ पहले बनाए ली। मसाला वाला तो एकदम और मसाला पीस ही भैन, देखो मसाला वाला बनत है। आ चली तो भुजुआ बनाई था, तरब पहले मछरिया, तर के खाबे। एक बात जान ले बहिनी, वतना रसा वाला नाई नीक लागत, जतना हमें तर के मछरिया नीक लागत। हाँ, आठ नौ ठू खाए ले, 10 ठू, ओकरे बाद में संथाई ले 2 घंटा, फिर पची वची जाए, फिर रसदार रस और भात चली, और मछरी ऊपर से, तब अलगई दाबब। हाँ बहिनी, दहिया बनाई ली, कहा नाई बाटे कि लड़कई में खाबो त जवानी में काम आई, आ जवानी में खाए रहबो त बुढ़ापा में काम आई। तो यही से बहिनी खूब अपने दहिया का ध्यान रखी था हम आजकल। का करी, झिनकक बप्पा एक एक कांड करा करथिन, करा करथिन, वही से उनका टेंशन से दुबराए गए रहन हम। तो तनी अब चला गए करवा चौथियो नौरतनो चला गए, ऐसे तीज त्योहार जौन रहा थोड़ा बहुत चला गए। बिहार दीपावली आई तब बंद हो जाई, तो जौन बाद 4-10 दिन अपन पहले जी भर के खाई ले मछरी गुआस, दहिया तनी बनाई ले, नहीं टूट जाई तो का करबे। महतारी हमार बैठी बाटी कि ले अच्छा अच्छा करी, पीछा पीछा ले बहिनी खाई ले। ससुरारी हुआ भैया बाबू लोग, यहाँ केहू पूछत्तर नहीं है, अपने अपन सब देख लिया हुआ बहुत बड़ी बात है। इसे अपन ध्यान खुदा रखे पड़ी, नहीं तो मरे लगबो ना तो यहाँ केहू एक गिलास पानी नहीं देवैया बाटे। यही से भैया अपन ध्यान खुदे रखे के पड़ी, है नहीं तो। दुनिया वार जाऊ। भनवे से रगड़ रगड़ पीसी था, ई है खड़क्का मसलवा त पिसाए के नामे नहीं लिया था बाटे, दही जरा का। राम दे बहिनी, बुढ़िया से रोजे कही था कि सिलिया तनी छिनाए देव अम्मा, छिनाए देव, लेकिन उनका तो जैसा बयार बहत है, हमार बतिया तो सुनबे न करती। का करे के, वरना तो पीसक परत ना है, पीसक तो हम्मे परत है। तो जहिया ज्यादा गुस्सा लाग ना तो बैठाए दे बूढ़ा का कनवा पकड़ के कि ले बूढ़ा पीसा, हमरे बस का नाई बाटे कि तो या तो छिनाओ तब भाई हम पीसा, ना अपन पीसिए बैठ के जस मना होई तस, हम नाई पीस उस पाइब, है नाई काय। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ हियू? अरे चलबू नाई घसिया काटे? अरे मोरी मैया रे दादा, ई त दखिनहिया हुए। अरे बहिनी, अब का करी? ई त भतार काटी जैसे कौनो नीक नोहर कौनो चीज बनाई बैठी ला, तैसा ही पहुँच जाली। चलबू नाई बड़की जिज्जी घसिया काटे? कबो गोबरा पाथे, कबो घसिया काटे, कबो कुछु काटे। तम तुम्हारी हिचिया कचुआ धई देही। इनाई के अलावा अकेले चुपकेले चली जाई। ना, बिना हम्मे लिए जाए ना सकत ही घुघुटारी। कहूँ घर में चली आई, त लुअप होई जाई। जतने का मछरी नाई, वतने का दवाई लाग जाई। जानत है बहिनी, ई बहुत तेज टोना मारा थी, बहुत तेज। एकरे टोना मारे ना लाज नाई है। कहत नाई है कि ऐसन टोना मार दी ना, ऐसन टोना मार दी कि दिना भर रतिया भर लटवे लेके भागे डरियाबो। और कुछ देखाई वखाई नाई, वन लटवे देखाई कि ला भरी आ लेके भागी। कहूँ भीतरा ना चले आवे, हमें तो यह डर लागत है। नहीं तो वैसे हमार शरीर हिम दुबराई जात बाटा, कहूँ न जाए टोना मार दीस, तो लाई बिट्टी दादा और हमार शरीर आई मार झुरखंडी होई जाए। नहीं तो। जीजी का कहा थी तब? कहाँ हियो तू? अरे बहिनी, हम ये भीतरा है, लेकिन तू आयु ना, आवे के जरूरत नहीं बाटे। अब हम चलब घसिया काटे, जब जाब तब बुलाए लेब तू है। ठीक है हमारी जीजी। चलो दादा, छुट्टी मिला गई। हाँ, घुघटारी भतार काटी, मारे ही एकदम जीव कचुआई थई थी यही। कम से कम आज तो नाई आई भीतरा। हाँ, नहीं कौनो चीज बनाई ना तो सुंगत सुंगत जरूर पहुँच जाए। ऐसे काव बनावत ही जीजी? महकिया तो बहुत तेज आवत रहा, उही से गयन नाई अपने घरा। कहन पहले लाव देख ली कि ये काव बनावत ही। गम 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 मार पूरा घरा दुआरवा महकत है। तो बिना देखे और बिना खाए बिना मांगे तो हम जाए नहीं सकित है। आवा मछरी बनाई तनी खाला रजऊ। ला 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 ला। अय्या मोरी मैया रे दादा रे दादा, यतना कुल मछरी ओ बड़की जीजी बनावत ही। ई कौने ढीढ़ा में खइया दादा यतना कुल मछरिया, कौने पेटे अमाई। सही में बड़की जीजी किस्मतिया बड़ा चाड़ बाटे। गोस मछरी बहुत जम के खाए के मिलत है। यहाँ हमें एक पीस नाई मिलत है। उहे रस भात नसीब होत नाई, रसो कहियो नाई नसीब होत। हमरे घर वाले इतना कुछ खवैया बाटिन। ए नहीं तो अब बड़की जिज्जी का देख लिया, वह प्लेट में धरा बाटे, यह प्लेट में, हाँ, झिनवरकियो मछरिया तरी है। रे मोरी मैया, ओ देखो करहियो में अतना कुल बाटे। जाइके जिज्जी से मांगे, मांग के जिज्जी से ही लाओ, छह सात पीस खाई ली हमहूँ, ये मार पेट भर जाए, तब्बे घरे जाई। हाँ, नहीं तो। ये जिज्जी, इतना कुल काम अकेला अकेला तू करत ही, ला हमहूँ कराई ली जिज्जी। अरे दादा रे दादा, ये दखिनहिया गई ना या बही। अरे जिज्जी, ऐसा कैसे तुम्हें इतना बड़ा मुसीबत में छेड़ के चली जा सकी थे? मने इतना कुल मछरी देखी तो बाटे धरा है। अरे दखिनहिया, हाथ जोड़ी थे, ओकरे आगे ना कुछ बोली बहिनी, ना जतने मछरी नहीं वतने दवाई लाग जाई। अरे जाओ जिज्जी, हम नजर लगावत चली थे। हमार मतलब बात है कि इतना सारा मछरी है, वो अकेला तू तरबू बुझबू, और देखो मसलो पीसत ही अकेले अकेले, अच्छा नाई लागत है जिज्जी। हाँ, हमरे सब कौने दिन रात करती है सखी सहेलन, हमरे सबके कुछ हेल्प करे के चाही कि नहीं? फरजिया हमरहुन का बनत बा, तोरे साथे साथे काम काज करावे का, हैं? फरजिया न सरजिया, हम कुल बूझित बाटा तोहरे सबका दिल का हाल, हम तोहरे सबका ना रूह रूह से वाकिफ हन। का भा हमारी जिज्जी, कौने सोच में पड़ गई? अरे नाई दखिनहा बहिनी, कौनो सोच में नाई पड़ी हाँ। आओ जल्दी जल्दी मछरिया कुपटुआई लो, फरवाई लो, ओकरे बाद में खाई लिहू तुहू, ले लिहू दुई पीस अपन खाई लिहू। और का कही बहिनी? और का कहबे करबू जिज्जी, मने हम आओ दखिनहिया तोहार सखी सहेलन होई, तो हमरन का नाई खवाइबू, हमन का नाई पाल्टिया देबू, तब केका देबू हो जिज्जी? चल ले दखिनही, जल्दी जल्दी फरुआई लिया जाए, अपन खाए पी के तब बस्ती ले निकला जाई घास फास काटे। सहिया कहत है ललका जिज्जी, चलो, चलो बड़की जिज्जी को उठाओ, बड़की जिज्जी आराम करे, हमरे फटाफट बनाई लिया जाए। या बहिनी, लागत है आज सुख से मछरी खाए के बदा नाई होई।